ई केकर ईंटा गिरा बा? हमरे जगहिया में केकर ईंटा उटा गिरा बा की? अच्छा, अब समझ। ईंटा गिराए के हड़पे चाहत है हमार जमीनिया का ये? आई देखा इनका ता। यह देखा रहा, हमार जितना जगह रहा, कुल हड़प ईंटा लाद दिन इनकर, हम कुल ईंटवे तोड़ डाला मन करा। हम कोई ईंटा छोड़ो ना, कुल ईंटा हम खाई खाई के। आ देखा ला, हमरे जगह में कुल गिरा दिन, जैसे लागत है उनका रहा है कुल। ऐसा में तो अपन खरीद ले, 2-4 बीघा जमीन लाद दे, इनके दुआर लिए लिए आई। आ यही। का भा चाची, केस कब्बे का कहा हौ? हे, केकर जगह ना हवा, ये तो हमार हो ना। हाँ। ई केकर ईंटवा के लाद देबे? अरे, वो जो बगलिए के दादी, उन्होंने ईंटा गिरवाए हैं। कैसे पूछे रही? हमें नहीं पता, रुको बुला दी। अरे, ऐसा में तो अपन खरीद ले 2-4 बीघा। हमार हड़पे चाहत हमसे जिन कहा, अब हम ना जानती। आवे तो उनका बूढ़ा के हम बताई थे, हमार जो कुल हड़प पे बैठी है, देख ला, या देखा जना, ये नहीं कि कुल लिखावा है, कुल कमाई के हम ही देत ही जना, इनके घर में बनाई कुल हमका। वाह भाई वाह। हे दादी। का भैया? हो जौन तोरे पड़ोसन के चाची रही ने, हाँ। पता ना केस जे ईंटा गिरवाए बा, ऐसे हो गया, वैसे हो गया, हाथ टूट गया, गोड़ टूट गया, कब्बे कुल कहत है। अरे मोर माई रे, ईंटवा हम गिरवाए त का ओका तकलीफ बा? उनका तकलीफ ना बा, उनकरे जमीनिया में गिराए है, वो तकलीफ बा। अरे त हमका जमीनिया खात थोड़ा ना है ये। चलो देख ले। चला, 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 सही है। कब्बे कहत है, तब गई है बह के। चला। चला देखी, ईंटवा गिरवा दे त का उनके तकलीफ हो ये जाए? कहत रहे ईंटवा गिरवा दे। अरे, कहाँ गई भैया, देखात नाई बाटे हैं। हमें ना पता कहाँ गई। बोलावन का पूछ लेई है, देखात नाई कहीं कौनो रे। पता नहीं आई कि नहीं। ए, बोलावा, बहुत न, बहुत के भुआत रही न। अरे, बुला दी? हाँ, बोलावा। अच्छा, रुका तो अब्बे बुलावत है। जा बुला लियो। चाची हो, जौन हवा पड़ोसन के दादी रही ने, हाँ। आई है, चले बुलावत है तो, बहुत गुस्सान है। का करे? का करे, जौन कहत रहू कब्बे के, तो वो चले बुलाए है। कहीं जा बुला लिया आवत है। कुछ कहत रही का हमका? तो कहबे करी, कहतन का हम उनकरे जमीन में गिराए हैं। आ तोहे देखाए ना, हमरे जमीन में धरे हैं इनको ना। अब उहीं चला, तब उहीं पता चले। हम बताई तो चला, पहले। हम आई।